सारे ठेका वाले होशियार होइ गए बानी ससुरे। 1 रुपया अगर कम रहे, तो सारे दारू पिए खातिर न देंगे। 2 रुपये सरवा का कम होइ गवा, सार कहेस पानी न मिले, जा नलका पानी ले। सारे तोहार कितनी बड़ी औकात है रे, सारे तो हमका दारू पिए खातिर नलका भेजबे। सारे तोहार हम ठेका खातिर ले, सारे हल्के दिल ला, सारे अपने बाप के बेटवा, अपने बाप के बेटवा है, पूरा गांव वाले खातिर ले सारन के। जवन सारे हमका हल्के में ले कोशिश करी ने, दौड़ा के मारब, लाठी लाई मारब, अकेला ही मारब सारन के। कौनो मिली बोले के रे। यानी रघु भैया कहाँ जाते हैं? का हुआ रे गरीब सारे तई? अरे यार तो गरीब ए यार तो गरीब नहीं कहाँ यार रे? तोर इतनी बड़ी औकात सारे तई, गरीब सारे। ए, अजू का झूठे मार दे हमका। अरे हल्के दिल है। हल्के मार दे, दुकान जान भाई, इतने समय पिए बाटे, कम से कम पिए है रे? नहीं, पिए नहीं यार। पिए है सारे? नहीं यार, बड़का भैया है। तो पिया है रे? नहीं यार, तुमने देखा हमका क्या यार? तो हमका पिया है सारे? देखा, छोड़ा यार, दूर बात करा। छोड़े बात नहीं है। दूर बात करा, दारू पिया है, दिमाग खराब का हमारा। अरे हमारा दूर बात तो काम। तो दिमाग खराब होता है? दूर बात करा, काम था। नहीं, तो क्या कर दे रे? ले यार। क्या कर लेबे? धक्का दे ससुर, मारा भात कोराई यार, दिमाग हमारा खराब कर बता। मारा फाड़ गया, औकात में रे, हाँ? हाँ, औकात में, बोले तो दिमाग। अरे पहले रुक रे। इनका बुझा सारे धक्का कैसे दे रे? रे बाबुआ, ए सारे यहाँ रे कौन मिली? सार धक्का दे हमका, सारे तही रोक। अब भाई सारे लाठी ले जाओ तो सारे तो काम ये ना। बिना सारे तोहार कपार फोड़े तो का सारे घरे हम ना जाए देब। ए, रुक सारे टाइम। चला तोरे घरे चला, चला। घरे चला सारे तू। तोरे घरे चला, चला। चलो पहले ठेला जे समझे कि ना पहले, तू। पहले। हल्के में दिल है। ए, बाटा, या, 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 देखत है, देखत है, या अरे, बात है। ओ काम जान तू जैसे देखत है, हाँ? देखत है। अरे, चला, पहले तो बाबू। हाँ, हाँ, बुला ले बाबू, बुला ले। ए बाबू। हाँ, बुला ले, बुला ले, बुला ले। बुला ले, सारे दरवाजा खोला। हाँ, हाँ। ए भौजी। हाँ, यही खोलबे करी, यही खोलबे करी। दरवाजा खोल पर राजू तू सबे। ए काका। गौवा वाले मार दे तो बाबा जब यार। काका हो। सब सारे पनिहगा हमरे घरे वाले। काका ए बाबू। अरे का भा? ए आयंकर। तू बहरवा कहाँ बाटे, लाठी निकाला पहले तू। का भवा सर के लाठिया निकाल? लाठी निकाला, इशार हमका धक्का देस। देखा पहले गोड़े में लग गवा हमरे। काका तोहार कसम कुछ नाहीं कीन है, सरवा जात रहे हमरे अम्मी भेज रहे बजाए जात रहे सब्जी ले आवे। सरवा हमका गरिया डगरी में। चल सारे पहले हमारे पास सुन दे। सारे, सारे का बा? देख लिया। मार अरे, ई डाल। बताओ, जब जान तही बेवड़ा कवन जो एकरे मुँहे लागे के? अरे काका। लठिया लइया, तू रोज बतावत है यार। अरे चुप रह तो भाई, मारा भी कंटा की। दारू पी के सर। अरे काका, का बताई, जात रहे हम सब्जी लावे, हमरे अम्मी भेज रही हैं। हम इनसे बस यही इतना पूछे हैं, हम कहे, "आओ निरहू भैया ठीक बाटे।" इतने पे काका हमार चूनी पकड़ खींच लेन है, रच तगड़ और खींचे होते ना, तो कसम भगवान सरवा हमार जीव निकल जाता है। इतना ही नहीं काका, इतनी जोर सरवा मारे हमरे कानवा नीचे दुई पड़ा का, अगर रच और दम लगाए होत ना, तो सरवा हमरे निकुरा और काने खून आए जाते। काका हम किथा लाए रह जाई, तुम्हें बतावे राड़ हो जाई हम। अरे सारे तोका कह जाए, हम कहे दारू शराब छोड़ देना है सारे, तू दिन रात खाली हुई दारू ठेका पे अड्डा जमा ली ना। एक काम कर, पहले सारे तई के घरे चलता है, घरे चल। ठेला जेन, इनका सारे के मारब हम पहले। के सोका मरबे केता खातिर? ई सार हमका गरिया सब धक्का दे सार। पिए तू है, गरियावा तू है, गलती ओकर है निकारत। कसम भगवान का, कुछ ना के सरवा इतनी जोर मारे बाटे, देखा खून उन लाया सरवा। खून उन कुछ नहीं बात आ यार, जाता घरे दुआरे अपने, तू बिन मतलब की किचवा किचाइन की नहीं है। ये सार ठेका वाला मूड खराब करे बाटे सार। ओसी पानी में आने 2 रुपये कम रहा, सार पानी नहीं दे। ऊपरा कहाँ पे ले चलावत है ताई? 1 मीटर दूर रखा का गंधात है बहुत तेज। गंधात है। गंधात है? और का? तोर लगे जाते हैं रे। मुहना होकर छोड़ दे, बिन मतलब को पकड़ा जिन। देख बिन मतलब का ना, इनका ना हम। ए, मस्ती ना रे, इनका नहीं। मत जा रे। अरे दूर रह, अब तू जा परे दूर। ए, सारे। छोड़ दो का, ए। इनका आज हम मारेंगे। ए, अरे ताई मरबे, मरबे रे। बाबूजी तोहार मुँह देखा भाई बस। मुँह देखबे सारे ताई। अच्छा, मुँह देखबे। अच्छा, छोड़ा पहले तू मुँह ढाका, मुँह ढाका, सारे भाग, पहले भाग गया, भाग सारे यहाँ से, मुँह देखिए सारे, भौजी हमारे। मिला सारे, तू मिला, मार गवा बाटे ना भियान सारे, लौडा लिया के सारे, तोहार अब गांड छटवाई ले सारे, हल्के जिल्ले है, बहुत दूर तक पहुँच बा, बहुत दूर तक ले। पहुँच ना, घंटा है, ससुर नहीं पीक बौरान है, जौन है। हल्के जिल्ले है बाबू। हम तोहका भारी में ले। हाँ, भारी में ले है। और गाँव वाले से कह दिया ना, हम सीरज के समा कराई ही। कहाँ से खर्च में ना कट्टा ले, कट्टा। अरे सारे कट्टा ले घूमत है तू, जेबा में 1 रुपये के सिक्का नाहीं है। दारू वाला जौन है, पहुँचे ही नाहीं देता है, तो कट्टा लगो। एक काम कर दुल्हनिया, सार पी लीन बा ज्यादा, भाई उल्टा सीधा बोले, गाँव देख लौरा लफाड़ी, भाई दू चार लात इनका मार देंगे। एक काम कर, लइ जा घरे में इनका उलार दे कहूँ। चला, चला, चला। लइ जा। चला। जा। का लखत है यार? अरे तू चल बे पहले। महतारी भौजी के समान होती। तो मार के मनाई कि नहीं, चला जा, ठीक है। कहत है भौजी महतारी समान होथिन। हाँ जा सारे जा, तोहरे मुँहे लागे बेकार, उल्टा सीधा कुल बोलते भाग में से। निगाह अपन सही रखे रहा, नहीं तो कौनो दिन ना अखिए तहार फोड़ देब और निपुर जाबा तू। अरे तू चलता पहले ओलरा। इनका समझा रहा भौजी, हल्के जिन लेही। जा सारे बेवड़ा, तोका हम पैदा कइके सारे भोगत ही। मर जाबा सारे, कौनो दिन गाड़ी साड़ी तरे दबाए ना, दुइ दिन रोई हमहू शांत होइ जाब। बतावा सार, बिन मतलब कोका मारत रहा। लेकिन यह सम्मत, हाँ। हम तोहरे बहिनी के फंसा लीन बाटी। हमरे बहिनी के? हाँ, तहार बहिन जवन कहे तवन करब। अच्छा। ओका इतना गहना बनवाई देब, इतना गहना बनवाई देब, पहिर ले ना, लटके लटके चले। आ तू कितना कमात, पहले हमका इका बताई दे। कमाए के बात जिन करा करा, हल्के में जिन ले ओकरा, ठीक है? इतना पैसा रखे बाटी ने। कितना रखे हैं? बहुत पैसा रखे बाटी, अब एक घर के नहीं ने, दो तीन घर तुरंते बनवाए खड़ा कर दी। अच्छा, अच्छा, अच्छा। समझ लो, हल्के में जिन लेबे, मोहुना के पैसा उगला, मोहुना के। ओहो। तोहरे बहिनी से बियाह जहाँ भवा ना, दारू पियब बंद कर, रोज सरवा 70 रुपये बचे। अच्छा। महीने के बहुत पैसे बचाई लेबे। एक बात बताई? हाँ। तू बियाह करे तो बात करता है, हाँ। लेकिन तू पियब छोड़बा कब? तोहरे बहिनी से बियाह भवा, हाँ। तुरंत पियब बंद करे। अगर बियाह ना भवा, पियब और शुरू करे। हो। ये साला हम रहब, ये तो हमार जिंदगी रहे। अच्छा, ठीक है। हाँ। हम अपने माई बाप से बात करते ही। हाँ, तू अपने माई बाप पटावा, हाँ। हम तोहरे बहिनी पटाए बाटी। ठीक बा, ठीक बा। हाँ। हम अपने माई बाप से बात करते ही तोहरे शादी के बारे में, ठीक है? हाँ, अगर ना मानेन, यह जान लू, सदिये थोबे करे, चाहे माने तब ठीक, ना माने तब ठीक। अरे नाही भैया, सुना, मानिए काहे ना मानिए, लेकिन तू दरुइये पियब छोड़ दे बस। हाँ, हम इहे जाना तोका पसंद करे रहे, तोसे बियाह ना भो, भैया बियाह कइ लेन, हम कुछ ना बोले। हाँ। हमके जाए बड़वार भाई जन बियाह कइ लेन, त कइ लेन। अच्छा। फिर तोहरे सड़ुआइन के देखे, जयमाले देखे, तार सड़ुआइन आँख होक मारते इनके बस। अब बियाह करब, नहीं से करब। हमार सड़ुआइन? हाँ, मतलब हमार सड़ुआइन। हाँ, तो ऐसे ही बोला ना। हाँ। हाँ, ज्यादा चढ़ा ली ना, जो तोरा समझ में ना आए तो का बोलत है? देखा भौजी, फालतू बात ना हम कह देना। अच्छा, ठीक है, सॉरी, सॉरी। हाँ, फालतू बात ना, जवन कही, बस उतना मान ले बस। ठीक, ठीक, ठीक। तू अपने माई बाबू पटावा, हम तोरे बहिनी के पटान बाटी बस। चलो ठीक है, हम अपने माई बाप पटावत है, ठीक है? तू जा, चलते हम सोवई। हाँ, हाँ, तू लेकिन दरुइये पियब छोड़ दे, हाँ, ठीक बा? जा, हम सब छोड़ दे भाई, जा। ठीक। एकदम। ठीक है। तहार बहिन हमार सपना के रानी है, जब तक मिले ना तब तक सरवा दारू पियब छोड़ब ना हम। जौने सम्मत मिली वही सम्मत दारू पियब बंद। काका, ए काका, बाटे हो? कहाँ? का भैया? ए बाबूजी। हाँ। कहाँ का तोहरा निरहुआ? निरहू यही तबे घर तो रहे ना। यही घर रहे ना? हाँ। कब को गायब वहाँ वो? अरे होइ गया आधा आधा घंटा निकल। आधा आधा घंटा नहीं। हाँ। साइकिल हमार लग गए वहाँ कब भाई छो? तोहार साइकिल लग गए हैं। और का? कहाँ बाट उनका बोलावा भाई, हमका जरूरत है साइकिल के, लग गायब हो गया वो। बाबू! ए काका! बाबू! कहाँ गए काका? वाह यार, हल्ला मचा, बिन मतलब सोवा ही ना देता यार, दोपहरिया भाई, बेतनी मनकत बा। सोवा, हम सोवे के ना रोकत ही, हमार साइकिल ये दबा दे अपने बेटवना से। अपने बेटवना से? निरहुआ से। निरहुआ घरे है ही ना आई है। हाँ, तो घरे ना आई, हमारे घरे करा, साइकिल लेके हमार गायब है, पहले हमार साइकिल ओका बोलवाओ, साइकिल देवाओ हमार। अरे राजू, हमार बेटवा केहू साइकिल आज तक छुबे नहीं आई के, तो कैसे छू ले? हाँ, ले छुबे नहीं, तो कैसे छू ले? ये यार, तुसे जबरदस्ती वाला बात करत है। अरे यार, ओमे कौन जबरदस्ती वाला बात कर दी, जब ना छुए है, ना छुए है। घरे गए ना हमारे, कहेन भैया 70 रुपये उधार दे दे, पैसा ना आए रे हमके भाई से, अब ना मिल पाए 70 रुपये उधार, कहेन काम करा साइकिल ये दे दे। साइकिल लेके गायब है, तक लौटे ना, हमका जाए के बाजारे, बतावा, इतना काम हमार, धान उन लइया के बेहन डावे के है। हाँ, तो जा तब साइकिल दीन है हेरा, जना का 70 रुपयो ना दिया, ना कहूँ पी के लोंड होता है, दरुआ है सारा था। हाँ, फिर हमार साइकिल मिले के ना, तारी पंखा संखा सब उठाए ले जाए, साइकिल ये तोहार कहाँ बा? ए भाई, हमार साइकिल जिन ले जा, हमें साइकिल है ही नहीं, तो का कटहल ले जाबे? अरे भाई, हमार साइकिलिया मिले जरूरी है ना, तोहार बेटवा है, कम से कम इतना ध्यान देवा करा तू से। अरे राजू, हमार बेटवा है तो का करी, बतावा ते, साइकिल तोहार है, तू अपन दीने जिन होते हैं। अरे अब हम तो मतलब गाँव देश समझ चला भैया, गाँव के लड़के लफाड़ी हैं, जाता है घूमे टहरे का तो दे दे। अब वो तो लइके चला गए, सबेरे से लौटता ही नहीं है। यही खातिर हम साइकिल बनावते नहीं, वही बनाए लेब, सरवा दिन भर लइके गायब रहे। यही खातिर बनावत नहीं, तू अपन दीन है, अपन होगा, हमसे नहीं मतलब है। अब ये कौन बात है यार? अरे लइके आए, लइके हो, अगर दीन होबे, जहाँ लइके हो, लइके आए, तोका दे दे। के सगर दीन होबे यार, दीन ही यार। अरे दीन है तो वो तो हम कहते, जब दीन है, कहूँ गा होए, लइके आए, तब तो लेबे, का हम हियाँ देबे, क्या हमें चलाते हैं? कहीं बेच वेच के पी तो नहीं लिहन? हाँ, तोका ढेर पता है, बेच के दारू पी ले, हाँ? उ कबहू साइकिल केहू के मांगबो ही नहीं करत, आज कन्ने कैसे इनकर मांग ले, इतना बड़ा पागल थोड़ी है, इतना बड़ा बेवड़ा थोड़ी है कि भाई इनका साइकिल ये बेच के दारू पी ले। अरे बाबू, ओकर कौनो विश्वास नहीं करे लायक बा। ले आ। अगर साइकिल हमार गायब भई काका, फिर ठीक ना होए का जान ले हा। ना गायब होए यार, हाँ, लग निकरा, हाँ, हमार साइकिल सही सलामत पहुँच जाए के चाहे हमारे घरे। वो हम जानत ही ले गा है, अबे आज तक कबो केहू के साइकिल मांगे से नहीं, ओरहान सोरहान ना आए, पहली बार जिंदगी में तोहरे ओरहान आए बे। साइकिल लेके अगर ठेका प गा होए, जेकर रोज पियावत खियावत रहा होए, वही पियइहे खियइहे, साइकिल लेके आए तोहार दई देब। अगर साइकिल हमार गायब भई उनकरे हाथे, फिर ठीक ना होगा, जान ले, गलती तुसे माना तो ना आई अपने बेटवा का ना। अरे भैया, ऐसे कबो करन ना रहत, कैसे मान ले, इहो जिन माना, जिन माना, कौनो बात ना है, जिन माना, पहली बार आए, दोबारा बस हमका मिल जाए, बस हम मार के मुँह सुनो उनका भरता बनाए दे, दिखाए दे बस तो उनका। राजू, बिन मतलब के मार के मुँह भरता, जब जानते हैं वो बेवड़ा है, कवन जरूरत है तोका साइकिलिया का दे के? अरे तो यार, अब हम इतना थोड़े जानत रहे, चला, चला, लौटबे न करी यार। अरे लौटे भाई समोले। हाँ, लौटे ही आज, आज मिल जाए बस, अगर साइकिल गायब है, फिर ठीक ना है, जान ला। कहाँ? ये ले, पहले संभारा इनका, पहले संभारा। नमस्ते, बाद में, पहले एक काम कर, इनका साइकिल दे दे, जाए अपने घरे। साइकिल ये दे। कब साग रोबात है ये कपारे पे? रोबाते ना, का करी रोबाई के? इनसे जब 70 रुपया मांगे रहे, कहत है ना बाटे। हमहू के भाजिन दे गए साइकिल उठाए, लइ चला गए, साइकिल ठेका प दइ दे, शीशी दारू पी ले हमहू। साइकिलिया बा हमार कहाँ है, का बताओ, साइकिलिया हमार कहाँ बा? ठेका बा सार हो, दारू पियत होए। हाँ? दारू पियत होए सार हो। मतलब साइकिल के हमरा पता ही नहीं है। दम पे खड़ा हो, अपने दम पे। ठीक है, गिर, गिर सारे तई। पूछे जी। कमजोर जिन समझे। साइकिलिया दे भाई, कमजोर ना हो, तुम जानते हैं। के साइकिल यार? अरे भाई, जवन लाई गया हमारे घर से, और के साइकिल? हे, खड़ा रहा, ही खड़ा रहा। देखा, फालतू बात ना है हमसे। अब देखा। जवन कही फालतू बात ना, ज्यादा सिस्टम में रहो, ठीक है? अब देख लगा का हम सिस्टम में रहा, इनका पहले समझौते हैं यार, कहाँ से? कहाँ से ना, कहाँ से ज्यादा सिस्टम में रहो करा। सिस्टम छोड़ा, पहले उनका साइकिल ले जाए दे, उनका जाए के बेहन लावे। उनकर साइकिल जाए खरीदे, अपन साइकिल जा होई ना। अरे तो जवन तू ले गया, भगवान का करे साइकिल ये हमार? बतावत ते जब तू पैसवा ना दे साइकिल तो लगी ठेका खड़ी कर दीन है, अब तोहार साइकिल है जा तू खरीदे। मतलब अगर हमरे घरे होता, हमरे घरे होता हम तोका साइकिल खरीद दे दे। मतलब बेच दे साइकिल तुम्हार? ठेका खड़ी करे पर सर पर देता नहीं साइकिल ये सरवा। देखते हैं। कुछ नहीं, 4500 रुपये चाहिए बस हमका। 4500 ना, घंटा दही ले लिया तू। नहीं, ये साइकिल है, साढ़े और मारा इनका। 4500 साइकिल हम कहाँ भरब? तू अभी से निकल ला। एक का अंगुरिये का अपने हरी करना ठीक ना होगा, जान ले काका। मारते सारे मुँह ना फाट गया इनका। देखे हमरे गुस्सा अब वह दरुआ सरब एक मार दे। हम यार। ए मुर्गिया आवा। तोहरे वजह से हम बहुत मार खा लीन बाटे। तू एक काम कर, जल्दी से जाएंगे से। अरे बताओ, सारे कवन जरूरत है तोका दूसरे के साइकिल बेचे के? इनसे हम 70 रुपये मांगे रहे हैं। अरे तो यार, हम तोहार महतारी बाप है यार, हम 70 रुपये मांगा, मांगा अपने बाबू 70 रुपये तू। 70 रुपये तो जो दे, तू दे देता, गरीब हो जाता, का बहुत बोलता है यार? अरे कमा के दीन है, का जौन तोका 70 रुपये दे। कमाए के हम ना दिन भरी, तब का चौराहा पे जाके भौकाल फेंकत है, हम इतना रखे बाटी, इतना रखे बाटी। तू है के यार, जवन तोका हम दे, तू है हमार के। अरे यार, तोरे गाँव के मनई है, 70 रुपये तू गरीब हो जाबा का? तो गाँव के मनई है, चलिन तोका दारू पिया यार। अरे, दे दे 70। काहे दे दे हम? छोट भाई समझ दे देबा करे। अरे तो यार, छोट भाई बने ले, करम करा ना। हे भैया, अब शांत रह, एक सारे समझाऊ, भैंसी के तेल लगाऊ बराबर है। जा तू घरे, तोहार साइकिल जवन है, संझल मिल जाए। जा तही आमापुर ठेका पे, अगर साइकिल होए तोहार एक शीशी दाम उनका दे, तोहार साइकिल ले एक देब। हाँ। अगर ना होए, 4500 तोहार साइकिल दे भैया, 4500 रुपये चाहे ले लिया, चाहे एक साइकिल नहीं ले लिया। हाँ, तो ठीक है, जा, तो ये गलती पहले मान लेवा करा, जौन मानते ना तू। जा। देखते हैं, जा। गाँव देश के मनई है, उल्टा सीधा काम की ना, ओकरे बाद अउरी दिखावत है। अब वही दरुआ सरबिया है ना, मारा यहाँ चाहत बस और कुछ ना, जान ठीक है भैया, अब दोबारा अगर कौनो चीज मांगे जाए। अरे, अब इनके कुछ न देब राजू। हाँ, बता देते दुआरे न खड़ा होई देब इनका। बस, बस वही बात। जैसे नहीं बोले मार दे ऐसे। अच्छा, तू साइकिलिया का उनकर बेचे है? पहले सुन, अच्छा ही बताओ, लास्ट बार तोका चांस देत ही, तई सुधरबे कि ना सुधरबे? देखा बाबू। हाँ, बताओ। लास्ट बार तुहूँ से कहत बाटी, उनसे कह चुका बाटी, जब तकले उनकरे बहिनी से बियाह होए ना, तब तकले हम दारू पी के छोड़ब ना। मतलब वो भौजाई बन के ये घरे में झेलत हईन और लइया के तोहरे बेवड़ा साथे अपन बहिन करी है ये। उनका पसंद करे रहे, हम जयमाले देखे रहे ना, तबे पसंद कर रहे। अब लेकिन बड़का भैया जवन है, बियाह करे, उनके जाए बड़वार भाई है, करे बियाह। एक बात तुमको बताई? हाँ। खड़ई चाप के पिए है तीन चार शीशी। एक काम करा पहिले, या त कमाई कमाई दे, और नाहीं त घर दुआर छोड़ चला जा, तू कहूँ शहर कमा, जब कमाई कउबे तब बियाह होए, जा। अब खसक ले घरे से, बियाह या तो दारू ना होए। जा त कहूँ बूढ़ भड़क मर गया। हाँ, जा मर जा तू। अरे लौटे जिन, अबे बता देत ही, ऐसे बेवड़ा घर में कौनो जरूरत ही ना है रहाई के। अगर घरे आवे लौट के ना, सारे खाना जिन देहे। हाँ, ठीक है, ना दे। ठीक है? हाँ, ठीक। जाते घरे में, ठीक। जाते घरे में आराम से ओलर, हम जाते जौन है, पहिले खेते में देखी, बहनौरे के कहूँ साँड़ फाँड़ त नाहीं चरत है, देश भरे के छूटा है।